बेच दिहले लोटा बरतनवा, बेच दिहले लोटा बरतनवा, आई हो मोर शराबी सजनवा। भिनहवे निकरा हमरे पिंकिया के पापा राशन आने, अबहिन तक लौट के नाहीं आए, पता नहीं काव करे लागे। छोट एक लड़िका है, अब वो खाना मांगत है, हम कवन चीज बनाइ दे दियो का खाए लिए? मम्मी, ए मम्मी, कुछ खाए दे दियो, हमरे भूख लाग है। का दे दी बच्चा, अभिन तोहार पापा अइबे नहीं करे हैं, भिनहवे उठ के गए राशन आने, अभिन तक लौटी नहीं, घर में कुछ हइये नहीं है, कवन चीज तुहें दे दी खाए के? काहे मम्मी, काहे नहीं आए पापा? कहाँ रह गए? का कही ए बच्चा, तोहार पापा दरपिहा है, के जानी बैठ के कहूँ दारू पिए लाग होए। अब का होई मम्मी, हमरे भूख लाग है इतना कस के, हमें केहू किहे से भात मंगाए दियो। चुपाई जा, चुपाई जा बिटिया, केकरे किहे से मंगाए दी? रोजे तो दूसरे किहे से मंगा मंगा तुहें खियाइत हन, रोजे के तुहें दे पाई? नहीं मम्मी, हमरे भूख लाग है, हमें चाहे जहाँ से भात मंगाए दियो। अच्छा, अच्छा बच्चा, थोड़ा देर और रुकी रहा, अब्बे अउते होइहैं, अब्बे बना के हम तुहें खिया दीत हन। हे मम्मी, पापा काहे रोजे दारू पियले? का कही ए बच्चा, हमार किस्मतिये फूटा है, उनके आदत परी है रोज पिए कहिए, पिए तो है, कितना समझाइत है, मनते नहीं है। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। आ गयो, आज फिर दारू पी के आयो, रसनवा, रसनवा काहे नहीं लेके आयो? अरे चुप मोटकी, पैसवा नहीं बचा तो कहाँ से राशन लइ आई? एक बोतल दारू भर के रहा, ये पी के आइत हन। अच्छा, तोहरे दरुइया भर के पैसा रहा और रसनवा भर के पैसा नहीं रहा, ये बिटिया रोवत ही खाना खाती, कवन चीज दे दी खाई लिए? हम का जानी कवन चीज दे दिए बेरिए, पैदा करे हस तो जियाओ खियाओ। अच्छा, खाली हमरे बिटिया हुए, हमरे खाली जिम्मेवारी है जियावे खियावे कहिए। देख मोटकी, हमसे ढेर बकवास ना कर, हमार मूड खराब है, मार वार देब तो बाद में ना कहो कि मार दीसी। और का करी पइबो, दिन भर घूम घूम दारू पिया और निहत्था मेहरारू लड़कन के ऊपर हाथ उठाओ। रुक जा मोटगदरी, ऐसा नाय मनबे, बताइत हन तोका। हाँ, अब बोल, बोल मोटकी, का कहत रहे? काव कहित हन का, लइ गयो कुल पैसा भर के दारू पिया हो, वही कहीं अपन नून तेल सब्जी लइया होते तो बनाए दी, सब जने खाए लिहा जाते। हाँ, तब का पापा, मम्मी सही बात कहत है, काहे रोजे दारू पिए लो? अरे चुप, चुपाने रह, न उठा के पटक दे, मरी जाबी हो। हमें भात नहीं खियावत है, और ऊपर से हमें बोला डांटत है। बस, अब बहुत बर्दाश्त कर ली है ना, जितना हमें बोला खो बोला, बाकी हमरे बिटिया कहिए बोले भर ना। हो देखो मोटगदरी कहिए इतना बड़ा हिम्मत है, हमें धमकी देत ही। हाँ तब का करी, का करी हो, जब तोहरे जियावे खियावे के हिम्मत नाहीं रहा तो का करे शादी ब्याह कैली है रे, का करे हमें लइ आ रे, हमार जिंदगी बर्बाद कइ के रखे हो। हाँ तो जा, जा अपने दादा माई लगे रह, हम नाहीं तोका जिया खियाए पाइबे। काहे हो, काहे अपने दादा माई लगे जाई? यहीं रहबे, यहीं तोहरे छाती पे ही मूंग धरबे। बेवड़ो, जब तोहरे जियावे खियाए के हिम्मत नाहीं रहा तो का करे हमें लइके आ रहे हो? रुक जा मोटगदरी, अब बर्दाश्त का हद होइ गए, तो ऐसा नाहीं मनबे। काहे मम्मी का मार दिया पापा? लिया, बहुत चाव चाव करत है, एक दफे कहा मानत नाहीं ही हो। अरे मोरी माई रे, दहिजरा पुतवा मार के मुड़वा फोड़ दीस। मम्मी, ए मम्मी, उठा, उठा मम्मी। उठ गई, उठ गई मोटगदरो, कहिला हमसे ढेर जबान ना लड़ावा करो, नहीं तो हम मार उर देबे। जा दहिजरा पूत बेवड़वा रह फैला रे, हम जाए थे घर से, हम घर में नहीं रहबे। कहाँ जाबे रे, कहाँ जाबे? अपने दादा माई लगे जा, जा देखी त कै रोज तोर दादा माई तोका जियावत खियावत हैं। हाँ, हाँ, जाइत हन, हमार दादा माई ना जियाए खियाए पइहें त हम उही ओर कहूँ मर जाबे, बाकी तोर लगे हम लौट के आइब नाहीं। जा, जा भाग मोटकी भैंसिया। भाग दहिजरा पूत बेवड़वा। आओ चली बिटिया, हमरे यहाँ घर में नाहीं रहा जाई। हाँ मम्मी, आओ चली, पापा नाहीं नीक आदमी है, अपने मार खात है, तोहक मारत है। जा मोटगदरो, देखित है ना, दूसरे के तोहार कै दिन गुजारा हुअत है। अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे। नीक भा मोटकी चली गई, 100 रुपया बचा के रखे हन, चली थई कहीं चिखना लइके आए बा, बैठ के चिखना दारू पियब। बच्चा, आओ, आओ, गन्ना क जूस पिया दीत है ना, आओ। नाहीं चाचा, रहा दिया जाए, हमरे पैसा नाहीं है, हम कहाँ से पैसा दे पाइबे? अरे नाहीं बच्चा, अइसन कउनो बात नाहीं है, तू हमरे बिटिया समान ही, हम तुहाँ अपने बिटिया समझ के दीत हन, पी लियो। तोहार बहुत बहुत धन्यवाद चाचा, हम तोहार ई एहसान जिंदगी भर नाहीं भूलब। हले बिटिया, हले पी लियो। वैसे बिटिया, तोहरे दुनो जनी कहाँ जात हियो? का बताई चाचा, हमरे महतारी बिटिया बहुत विपत क मारी हन। हमार पति हम्मे घर से बइला दिहिन ही, हमार यह दुनिया में कउनो ठिकाना नाहीं है। ई का बात करत ही बिटिया, तोहरे नैहर केहू नाई है? का कहिए चाचा, बाप महतारी हमार पहिले छोड़ के चला गए हैं, अब भाई भौजाई हैं तो वह सबके लगे हमार नाई जाए क मन कहत है। सही बात कही बिटिया, बाप महतारी के रहले नैहर के दूसरे बात रहत है। हाँ चाचा, अब हम जाइत है भीख मांग के अपने बिटिया के जियाइब खियाइब। नाहीं बिटिया, अइसन काहे कहत हो? हमरे होते हुए तुहें भीख नाहीं मांगे के परी। हमरे संगरी है गन्ना के जूस बनाए बनाए बेचो। आपका बहुत बहुत धन्यवाद चाचा, हमरे जैसन गरीब दुखियारी कहिया मदद कइ दिहा गए। आओ, आओ बच्चा, आओ, आओ अपन दुकान संभारो। हमार मोटकी हम्मे छोड़ के चली गई, पता नहीं कहाँ चली गई। इतना हेरन लेकिन भेटान नाहीं हम्मे कहूँ। आज 3-4 दिन होइ गए, कुछ खाए नाहीं हन, इतना कस के तबीयत खराब है। आज हमार मेहरारू लड़के हमरे संगरी होते तो चाहे जाँच व्यवस्था कइ के दुई कवर खियाए देते। का भय, का भय बड़े जने? काहे बहरवा बैठा है? बड़की दीदी कहाँ गईन? अरे ना कहो ललकी, हम बहुत बड़ा पापी हन। तोहरे बड़की जीजी कहिया अपने घर से बइला दिया हन, तब से हमार देखो कितना दुर्दशा होइ गया है। आज 3 दिन होइ गया, इतना कस के हमार तबीयत खराब है, कुछ खाए नाहीं हन। जा ये तू बड़े जने, काहे बड़की जीजी कहिया बइला दियो? तोहार ये आदत हमें ठीक नाहीं लागला। अरे ना कहो ललकी, ई दारू के कारण हम अपने मेहरारू कहिया घर से बइला दिया हन। कई दिन से हेरित है, बाकी मिलत नाहीं ही, पता नहीं कहाँ चली गईन। नीक भय, नीक भय, तुहें छोड़ के चली गईन। तोहरे संगरिया ऐसे हुए चाही। अब जा, जा, मरो अकेले। काउ कही, इतना हमार समय गिर गया है, चाहे जे हम्मे उल्टा सीधा बोल के चला जात है। अरे हमार मोटकी, कहाँ चला गए हम्मे छोड़ के? हे मम्मी, देखो, देखो, पापा आइ गए। हे बहिनी, हम 3-4 दिन से कुछ खाए पिए नाहीं हन, हमरे पैसा नाहीं है, एक गिलास जूस हमें पिया देतिउ। हे पापा, ई ठेलवा हमार मम्मी लगाए हिन, हमार मम्मी गन्ना के जूस बेचत हिन। अरे हमार बिटिया, कहाँ हम्मे छोड़ के तोहरे चली आहियो, हम भूखन मरित हन। बस खबरदार, छुइयो भर ना हमरे बिटिया कहिए। ई का मलकिन, ई का कहत हियो, काहे ना छुई अपने बिटिया कहिए? आज बहुत आहो प्यार जतावे बिटिया के ऊपर, वह दिना कहाँ रहे हो, जहिया हमन के मार के बइलाए रहे हो। अरे हमार मलकिन, हम तुहे मार के नाई बइलाए रहेन, जौन दरुइया नहीं पिए रहेन, वह दरुइया तुहे मार के बइलाए रहा। हाँ तो जाओ, जाओ यहाँ से चला जाओ, जाओ, वह दारू पिया, वही दारू लइके रहो। ऐसा ना कहा मलकिन, ऐसा ना कहा, हम तोहार गोड़ धरित हन, हमें माफ कर दियो, हमें अपने लगे रख लो, नहीं तो हम भूखन मर जाबे। हट जाओ, हट जाओ हमरे आँखी के सामने से, हम तोहार शकल नहीं देखे चाहित हन। ऐसा ना कहा मलकिन, तोहरे दोनों जनी के अलावा हमारे यहाँ दुनिया में केहू नाई है, हम वैसे भी दर दर के ठोकर खाइत हन। या मम्मी, छोड़ो, जाए दियो, पापा के समझ में आइ गया है, उन्हें माफ कर दियो, अपने संगरी रख लियो। का भा बिटिया, ई भुइयां के बैठा है? देखो चाचा, इन्हें हम्मे मार के बइलाए रहे। का कहती बिटिया, हमरे कुछ समझ में नाई आए। ये चाचा, हम बताइत हन, ये हमार मेहरारू हुए और बिटियवा हमार बिटिया हुए, हमरे एक परिवार हुई। अच्छा, अच्छा, बहन के समझ पाएन, कहो नालायक हो, तू ऐसे करे लायक रहा, अपन मेहरारू लड़का मार के बइलाए दियो, हम ना पना दिए होई तो कहाँ जाती ने सब। अरे चाचा, चाचा, हमें माफ कर दियो, तोहार बहुत बहुत धन्यवाद, हमरे मेहरारू लड़का कहिया पनाह दे दियो, वह सबके जियाए खियायो, एकर हम बहुत बहुत आभारी हन तोहार, हमें माफ कर दिया जाए। हाँ नाना, माफ कर दियो, माफ कर दियो हमरे पापा कहिए। देखेउ, तुसे समझदार तो तोहार बिटिया ही, तुहे तनिको दुख तकलीफ में नाहीं देखे चाहत ही, लेकिन तू ये सबके मार के बइलाए रहो, नीक काम नाहीं किहे रहो। हाँ चाचा, सही बात कहा गए, बाकी एमे हमार गलती नाहीं रहा। हम बहुत दारू पियत रहेन, वही दारू नशा महिया मारि के बैला दिहे रहेन, बाकी अब हम दारू शराब कुलिहे छोड़ दिहे हन। जा दे बिटिया, देखो हाथ जोड़ के माफी मांगत है, आखिर कब तक गुस्सान रहबे? सुबह के भूला शाम के घरे चला आवे, तोका भूला नाई कहत है। ठीक है चाचा, तोहरे और पिंकी के कहे से इन्हें माफ कइ दीत है, अब दोबारा हमरे संगरी ऐसन करम करिहे ना तो इन्हें माफ नाई करब, मारि के बैलाई दियबै। अरे मलकिन, हमरे ऊपर विश्वास करो, हम दोबारा ऐसन करम कब्बो नहीं करबे। ठीक है, आओ हमरे संगरी गन्ना के जूस बेचो।